वीडियो लास्ट ए झिंगना, हुआ अपने माई का तनी खाना लावे भैया, बहुत तेज हमरे भूख लग बा। अरे माई हो। ले ले पनिया पकड़ा बाबू, तब तक हम खनवा लेके आवत हई। का रे झिंगना, हमार कपरा बहुत तेज पिरात बा रे। काहे कपरा पिरा? अरे सारे, ई तो गोड़वा पिराए लग, पेटवा हमार बहुत तेज पिराए लग झिंगना। अरे सारे, हम दवाई ले चल करवा सारे। ए बाबू। अरे सारे, जान निकल जाई, ले चल डॉक्टरी दवाई करवा। तनी डॉक्टर साहब देखा, हमरे बाबू तबीयत बहुत खराब बा। का भा हो चाचा? अरे डॉक्टर साहब, हमार तबीयत बहुत खराब है। ये पहिले गोड़वा बहुत तेज दर्द करे, फिर पेटवा दर्द करत बा, कपरा इतना तेज घूमत बा, ताके हमार मनन कहत बा। हमें लगा तो तुम्हें कमजोरी आई है। अब चाहे जवन भय हो डॉक्टर साहब, इलाज करा, हमें जल्दी ठीक करा, नहीं तो हमार तबीयत गड़बड़ान चली जात बा। भैया, इन्हें ताकत के बोतल चढ़ावे कोई? चढ़ा डॉक्टर साहब। लेकिन यार, हमरे अस्पताल में जगह ना, इतना मरीज है, एको बेड खलिए ना, कहाँ सुताई बन्ने? अरे डॉक्टर साहब, कौनो मरीजो एक लगे सुताए के हमें बोतला चढ़ाए दे, लेकिन चढ़ाए कैसो हमार जनवा बच जाए। चाचा के लेके 3 नंबर बेड पे सुतावा। ठीक डॉक्टर साहब। ले चल भैया। का रे सारे झिंगना, ई मरीज हो रे? हाँ चाचा, ई मरीजे रहा। हम ऑपरेशन करे, ऑपरेशन सक्सेस ना बा, मरीजो ही मरीजे। ए सारे झिंगना, ये हमें मत सुताए बोतल चढ़वा। ए डॉक्टर साहब, और कोनो रूम में लेके चल चला, हमें ये मत बोतल चढ़ावा। अरे चाचा, कुल बेड में दू दू मरीज है, एक बेड ये खाली है, सुता तू मर्दवा। ए झिंगना, ये मत चढ़वा बे। सुता मर्दवा, नाटक की करता, सुता। अरे सारे झिंगना। तो मरल मनई से तो कौन दिक्कत है? नहीं पकड़ा भैया। भैया, 1 घंटा लागी, बोतल चढ़ जाई, ओकरे बाद लिया का हमारा काउंटर बैठा है। ठीक, ठीक, डॉक्टर साहब। का चाचा, हमरे सथवा चलबा का? अरे भाई, झिंगना सारे, ई तो भूतवा जागी है। अरे का भा हो चाचा? अरे डॉक्टर साहब, जौने मरल मनैवा के लगा हम सुताए रहा, उ सरवा उठ के कहत बे, "ए चाचा, हमरे संगा चलबे?" ए चाचा, ए, बोतल अरे भैया, आए तू। ए! भाग चल झिंगना सारे, कैसो जान बची है। चला बाबू, तुम्हें कौन दूसरे डॉक्टर के यहाँ दिखाई। बस सारे, अब डॉक्टर के यहाँ ना जाब देखावे। ओहो, मतलब डॉक्टर के यहाँ ना जाबे? नहीं। तब अच्छा चल, तुम्हें ओझा के यहाँ कौन दिखाई। ठीक हो। अरे सारे जंगलवा, जंगलवा ते हमें लिया चलत है, अब कीड़ा बिच्छी काट ले तब का करब? बाबू ओझा खोखा जंगलवा में रहबे करेलेन। चला। गजब है भाई। ले माई, अपन प्रसाद ग्रहण करा। बाबा। हाँ बच्चा। तनी देखा, हमरे बाबू पता नहीं का होइए बा, धाय मुड़वा पिराई, धाय गोड़वा, धाय पेटवा पिराला। बच्चा, इनकर ऊपर तो चुरैन के साया बाटे। चुरैन के साया हो बाबा? हाँ बच्चा, इन्हें काल कोठरी में लइया, हम ये मंत्र पढ़त है, बहन ठीक हो जइहैं। ठीक हो बाबा, चला बाबू। कहाँ जाएंगे अब चाचा? जा बाबू, ये बा काल कोठरी, ही चला जा। अरे सारे झिंगना बचा रे। अब कहाँ जाबे? अरे सारे झिंगना जान चला जाए, बचा रे। अरे अब ना छोड़ा। ए झिंगना। अरे सारे झिंगना।